भाई, बस मोड़ा, मोड़ा रहा। बाप रे, मोड़ा। ठीक बा। ए हरिया, खड़ा होइ जा बचवा। तू खड़ा हो जा, तू खड़ा। अरे मोर माई। अरे भैया, का करी, पुरनिया के शरीर बाटइ है जौन हौ। ले जाई, गिराई आई। अरे मोरी माई रे। ले, अरे माई से गिरे रे। ए भगवान, का करी भैया, पूरा रुका रहा भैया, रुका रहा। अरे उठा। लिया, लिया, लिया। अरे मोरी दारू लिया, दारू को धरो, माई जाए, माई जाए जो। रुका, हे पनिया गिराई आई बचवा। धरा गोड़ा में चला। एके मन धरा। ए, ते आके उठ, धरा रे। चल। अरे माई। का भैया? ई जौन भौजी हन, बहुत न सुधही है। हाँ। तब औते मान तुरंत तू गिर जाओ। सही कहा था भैया। अरे मोर माई। ओ, हे भैया। का रे माई? दौरिया कहाँ ले गया था? यहाँ लिया अपने? हाँ। हाँ, और का? तो निचवा धरबा, मुड़वा धरे है तू। चल, चल, ठीक बा, चल। अरे, ई तू गठिया कहाँ जोड़े है? का बा? तौलिया ना रहा? ना, ही सारे देह ना, चल। अच्छा, चल। लिख मेरा पाए, चल, चल। चला, चला, चला। देख रे बेटा, या कहीं नहीं सारे। चला। हमहू रील्स बनावा करी का, लेकिन हमरे नौकरी तैयारी करत हन, रील्स बनाए तो सब काव कही। ए निशु। का हो? जाना तू, बहुत खुशखबरी बताई के। का? हमार नौकरी लग गए। सही में? हाँ। सही में? बैंक में मैनेजर। अरे वाह, हमरे होते तोहार नौकरी लग गए। ई जान ला कि माई बाबू हमार कहते रहन कि बियाह के भैया का पता नौकरिया लग जाए। अच्छा। हाँ, तब? अब तो बहुत खुशी के बात बाटे हो। माई से बताए दा, बाऊ से बताए दा। हाँ, माई बाऊ से नहीं बताए दे। खुश होई हैं। और एक छोटका भाई रहा, ओके कहे सारे पढ़े, पढ़े से ना देखा, पढ़े हो तो वो नौकरी चाकरी मिली होता है। हाँ, सही कहा था। जा हाँ, हम बाऊ बताए के अब जात है जानू। ठीक बाटे। तब हमें कब तक बुलाइबा? चला, जात देखब जैसे होई, तब ज्वाइन करे बाद बताई तो हम। ठीक हो ना? ठीक हो गए। बुलाए फिर अपन आऊ। ठीक हो। ठीक। जाई? ठीक बा, चल, जा। जाते हैं। माई बाऊ से मिल ला पहले। हाँ, जा मिल पा बाऊ। हाँ, मिल ला तब चली। ठीक। पहुँचाई तो। ए बाऊ। बोला बचवा। एक खुशखबरी बताई? बतावा, बतावा। हमार नौकरी लग गई। नौकरी लग गए? और ए भैया। ए अनुराग मम्मी। बैठा भाई। हमरे बचवा के नौकरी लग गए, हम तो बहुत खुश हई, बल्ले बल्ले। नौकरी? हाँ। बहुत, बहुत। हाँ। तब बाबू, हाँ। हम जात है ना, जात है? ओ भैया, अब नई नई दुल्हन आई जौन है, अब तू ज्वाइन कर लिया नौकरिया। अरे का करे, माई बताओ, को बाबू, इतना पैसा रुपये लगा के पढ़ाया लिखाया। ये तो बात सही है। अब हमारा आज होई गया, तो चली, अब राती का अरे, दो चार दिन रहा होता लाल। चला बाबू, अब रहा, बुलाए ले अपन, तो दिक्कत ना बाटे, लेकिन चला, ठीक। पैसवा कमाए जरूरी है। ठीक है, जा बचवा, जा मन लगाए कमाया, घरे टेंशन मत करा, हमन लोग तो है ही ना, अनुराग मम्मी है ना, भाई सब चला। हो। जा, जा पतोहे, कौनो दिक्कत ना होई बेटा। ठीक हो। जा, जा, खुश रहा, खुश रहा बेटा, जा। एनहू केतना दिन गए होई गे, पता न कहिया हमें लियाए चलिहैं यहाँ से। फोन लगावत रहे, लगत ड्यूटी चला गवा है, फोनो ना उठाए, चला टाइम पास करी। ए पतोहू। का अम्मा? जौन चल तू तनी खाना पीना बनाई दे तू। अबे हमें आए केतना दिन भा बाटे, चली खाना बनाई देई। जाई हम बनाई देई। तो बनाई ले, तू ही का कह सकी था भाई, मैं केतना दिन भा बाटे आया, चली खाना बनाई खियाई अब। इहे रात दिन बिना सोचे रहे, पतोह आई एक रोटी बनाई देई, ई त अपने घमंड में चूर बाटे। अबे हमरे ना मेहंदी छूटा बा हाथे के, ना रंगना छूटा बाटे पैरे के, हम इतना जल्दी चली खाना बनाई खियाई। चला ठीक बा, जात है बनाई के। जा बनाई ना बा, हम खाना ना बनाई। का बुढ़ऊ? का बूढ़ा? पतोह जवान हम ऐसन मिल गई बाटे है, खाना बनवे के कहे तो झटक दिहेस, का तो हम खाना ना बनाई। झाड़ू पोछा करे का, का तो हम कुछ ना करब, हमरे हाथे मेहंदी ना छूटब। बूढ़ा, हाँ? तोहार बहनिया फंसाए देहे का हम? हमहू जनात बाटे है। हाँ। आ करिए बुढ़ौती शरीर बा, अब रोवई भवई। रोवा दिन, हम तो सोचे बहुत अच्छी पतोह मिल जाई, मगर गड़बड़। काउ शिकायत करत हो, घुसुर घुसुर करे बाटू? कहाँ तोहार शिकायत करत है? हम सुनत रहे। और का कहत हऊ? ठीक, फँसाए देहें। फँसाए तो देहे ही हमार बहिन। हमरे के सब तोहार सबके गत पड़ गया बाटे। ना इतना कटोरा ले बिकिए ना। करे तो अपना हिम्मत। हाँ, बाबू माई से भीख मंगवाई तैं। दूरे रह के बतियावा, ठीक है? का बा? अरे तो भाई, ऐसे बात तोरे माई बाबू के, तोहरा औकात एको पैसा के ना बाटे। मार तोरा औकात के बा एको देख ले, पैसा। ऐसे लड़त है इन्हें, ऐसे लड़े चाहिए चली ना। जावे ना। कटोरा लोग मंगबे करबा तू। हम कोहड़ा बेच के ना बच्चा खिया ले जा, चली जा के। हाँ जी। देख ले भैया, कलयुग आइ गया, हम ना जानत रहे ऐसन होई, हम तो तुम्हें बेकार समझत रहे, मगर तू सही निकला बहुत लाल। हम हाँ बचवा। देख लिया ना, ये मेहरारू आज मतलब बदल गया। आया, ये पढ़ाई नतीजा और ये देख ले। सही कहा था सही बचवा। बात है बचवा।